राजा की आएगी बारात मेरे आंगन में, मैं तो नाचूं हिला के रुमाल मेरे आंगन में। हाँ हाँ, खुशियों की होगी बरसात मेरे आंगन में। राजा की, हाँ, राजा की आएगी बारात मेरे आंगन में। आजकल के बिटिया बेटवा के शरम ना तिनचु। शादी ब्याह का नाव से ने तुरंत तुरंत फूल के कुप्पा होइ गईन। अरे या गोठला बहिनी। हाँ, हाँ काकी। अरे बहिनी, केतना रिश्ता बना आ केतना टूटा। लड़के देखत हैं तुहैं, रिजेक्ट कइ दियत हैं, पसंद नाहीं करत हैं। आ कैसे तू एतना खुश होइ गयू कि ई रिश्ता तहार पक्का होइ जाई, हैं? बड़े जने बहुत कोशिश करत हिन, कहत हिन मुँह मांगा दहेजो देबै, कुल फिट फाट होइ जात है। जैसे लड़के तुहैं देखत है लड़का, तैसे रिजेक्ट कइ देत है। अब बताओ, एतना तू निहाल है बहिनी, कहूँ इहो शादी टूट जाई, त तहार दिल टूट जाई। नाही काकी, ऐसन अब की कुछ भी नाही होई। हमरे दुनो जने मिला हन, एक दूसरे का देखे हन और पसंदो करीत है, त ऐसन कुछ ना होई। अब की हमार शादी होई के रही। तिनका आपन सोच बदल डारो काकी। तोहरे तनिका शरम लज्जा है कि नाहीं रे गुठली? हाँ? शरम लज्जा नाहीं है कि काकी ही लगई खड़ी आ महतारी, आ काकी से ऐसन का बात करत हो? आजकल का बिटिया बेटवा दादा बेशरम होइ गइन, बेशरम। एक ठी हमरेन का जमाना रहा, शादी ब्याह का बात चलावत रहा महतारी बाप, त वहीं से भाग लिया जात रहा, बतिया नहीं सुना जात रहा, शरमाई के भाग जावत। अब आजकल देखो, रहाई दिया ये हमार ललका जीजी, ना बोला बहिनी का, ना बोला, का करे बेचारी, कहियो शादी टूटा ना, त वही से बेचारी परेशान ही। हम तो मनाइत ही भगवान से कि अब की शादी पक्की होइ जाए, इनका शादी होइ जाए। अरे वाह मलकिन। लियो ले जीजी, आइ गे बड़कऊ। अरे बाबूजी, ई मिठाई कौने खुशी मा? ए बिटिया, तहार शादी हम पक्की कयान, दिन ठिकाना धयान। हट जावा, आगे से हट जावा, तहने मम्मी का खुशखबरी सुनाई। लिया हाँ मलकिन, मिठाई लिया, खुद खाई लिया, घर भरे मा बाँट दिया, टोला मोहल्ला मा सबका बाँट दिया। हम बिटिया के शादी का दिन ठिकाना धयान है, धयान दिन ठिकाना। चलो दादा, बड़े खुशी का बात है। बस, बस कौनो अड़चन ना आवे, भगवान अब की ठीक ठाक से शादी पूरा कराए देते। हाँ, हमहू छुट्टी पाइत शादी ब्याह कई के जातिन अपन घर दुआर देखतिन। यहाँ छुछुआए से तो छुट्टी पाई जाइत, हम ए घरे वह घरे हियरे जाए परत है। अच्छा, ये बताओ कि लड़कवा का तो हम देखबे नाहीं किहन, तू अपनहिन देखे, अपनहिन गया, शादी तय कइ लिहा, दिन ठिकाना धइ लिहा, हैं? या मालकिन, हम कौनो कच्चा गोली थोड़ा ना खेलित है। लड़का का फोटो ना तहरे मोबाइलवा पर आए बाटे, देख लियो। और हाँ, नंबरवा भेज दिहिन है, उनसे चाहे अपने दामाद से, मतलब, चाहे बस काने मा लगा के मोबाइलवा बतुआई लिहो, और चाहे देख देख बतुआई लिहो। हाँ, दुनो मेर कहीं ना कि सुविधा हम दइ दिहन बाटे, त बतुआई लिहो। अरे बड़े जने, ई सुविधा केहू के दिहे से नाहीं होत है। ई सुविधा मोबाइलवा में रहत है बड़े जने हो। तुम्हें कौन पता, ना मोबाइल चलाओ, ना देखे सुने जानो। चलो ठीक है, कौनो नाहीं। ई है तो रोना है बहिनी, ई है तो हम झंखित है कि हमरे करम मा यही घचुआ मड़े लिखा रहे। कत्थु करम का नाहीं, कौनो अकिल, कौनो बुद्धि नाहीं। हाँ, नाहीं तो चलो कौनो नाहीं। देखी अपने मोबाइलवा मा अपने दमादे का चेहरा देखी। अरे गजब, गजब, आहि रे मोरी मैया। यतना टॉप का लड़का बाटे। अरे कहाँ है ललका जीजी, कहाँ? तिनची हमहू देखाओ ललका जीजी, हमहू देखाओ। अरे देखतू नाहीं बहिनी, है देखा, हीरा है लड़का, एकदम से हीरा। हीरा नाहीं, बिल्कुल हीरो है, हीरो। अरे वाह, हाँ हो जीजी, अरे दादा, इतना सुंदर, इतना सुंदर, लाखों में एक है। ये मेर के लड़का ना अपने ननात बात मा केउ है, और ना गाँव गढ़ी टोला टाटी मा ऐसन का लड़का कहूँ ना देखेन हम जीजी हो। बहुत सुघर है, बहुत सुघर है लड़का बाटे। अच्छा हे ललका जीजी, हम ई कहित हई ना कि इतना सुघर कहे बाटे ना, त इनके आवाजिया बिल्कुल जैसे मैना कही हुई, हाँ, तोता मैना का। त जब ये वीडियो कॉलिंग करिहैं ना, त हमहू का देखाई सुनाई ए ललका जीजी, अपन ही ना देख सुन लिहे ललका जीजी हो। बहुत सुंदर लागत है दामाद जी, बहुत सुंदर लागत है। हे देखो, हमरे महतारी, हमरे काकी का शादी तय भवा हमार, आ दुल्हा हमार, ये दोनों जनी केतना गच्च होती बाटी। जाओ काकी, हमार महतरिया त अउरी बे। चलो, कौनो नहीं। अरे हम देखाइब रे, तोका देखाइब, बात कराइब, पहले हमसे बतियाए तो नहीं आवे। अरे वाह मालकिन, वाह वाह, काव कहत हो? तहार दामाद जी हुआ, दामाद जी। अ लिया मिठाइया खाओ, अ चलो आपन काम बूत देखो। अब शादी ब्याह का घर होइ गवा है, बहुत काम पड़ा है। हाँ, हाँ, ठीक है, तो बहुत काम बूत पड़ा है, शादी ब्याह का घर होइ गया। चल दखिनही हमरे साथे, अब जाइत ही काम है अपने। दादा रे दादा, ऐसन कहिए पहिले हमसे मिला होते, त इनसे ब्याहवा हमहीं कइ लीत। केतना सुघर है, हमरे करम मा त इहे गोबर गोड़े वाला मनई लिखा रहा, किसान, आधा चंडुल, आधा टकला, केथू मनई, अकिल नहीं, बुद्धि नहीं। ऐसन सुघर का हम देखेन, अब जब ले इनसे हम वीडियो कॉल कइके बतुआए न लियब, हमरे जीव मा तसल्ली न होई, जाइत ही बतुआए हम। अरे रुका, हाँ ललका जीजी, हमहू चलित हई, रुका। Hello, hello. हाँ, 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 नमस्ते, नमस्ते सासू अम्मा। खुश रहा, खुश रहा दामाद बबुआ, खुश रहा। हम तो तुहें देख लीत है तो हम सब भूल जाइत है कि हम काव कहे का है, काव बतुआए का है। तहार रूप ना इतना मनमोहक है कि हम काव बताई। अउ सासू जी, तुहू केहू परी से कम नाई हो। हाँ, तुहें केहू कह नाई सकत कि दुइ तीन लड़िकन के महतारी हो। तू तो अइसन लागत हो देखे मा ना कि जैसे 16 बरस का, 18 बरस का कुंवारी कन्या, ऐसे तू देखाती हो। सासू अम्मा बुरा ना माने हो, तू ऐसे देखाती हो, बहुत सुंदर देखाती हो, तो हम कहित है। चला भला हमार, तू इतना खैर तकिहा, हमार इतना तारीफ तकिहा। एक जने हमरे बुढ़ऊ जे बाटे, वह तो केथू लायक नाई है। उनके अंदर ना कौनो रोमांटिक सीन कौनो नाई है। रोमांस कौनो, रोमांस करे जानते नाई है। हाँ, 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 रोमांस करे कुछ भी नाई जानते हैं। एकदम से गोबर गनियास है, गोबर गनियास। हम का बताई, हमार ना हमेशा से हैंडसम, हैंडसम इंसान के साथ जिंदगी बितावे का सपना रहा, लेकिन हमार सपना तो सपना ही रह गया, चकनाचूर रह गया सपना हमार। ओ सासू जी, हमहू आपके जैसन सुकन्या हेरत रहन, लेकिन हमार शादी तो आपके लड़की से तय होइ गए, जौन कि वह वैसे गोबर गनियास ही, काली कलूटी भदभदही, हमें तो नाई पसंद है। हमरे अम्मा बाबू तय कइ दिहिन है सदिया, ना हमन से ना करित। हमें ना, हमें बिल्कुल आपके जैसन सुकन्या चाही, जीवन साथी चाही। आपके जैसन हम पाइत ना, तो आपन जिंदगी हम खुशी खुशी बिताइत, खुशी खुशी। अच्छा ए बाबू, ई बता कि हमरे लड़किया से बात करबो, बात करबो हमरे लड़किया से? हमार तो इच्छा खाली आपसे बात करे के कहत है, आपके लड़की के तो हमार चेहरा देखे के नाहीं जीव कहत, ना बात करे के जीव कहा है। हम ना कही तब एक बार कही कि बार बार कही, हमें ना आपके जैसन जीवन साथी चाही। लागत है ना कि हमहू तोहरे बिना तड़फित है। ओ बबुआ, दामाद बबुआ। सुनो, अब हमें दामाद बबुआ ना कहो, हम तोहरे लड़की के साथे नाई शादी कर सकते हैं। हमें बिल्कुल नाई पसंद ही, हमें बहुत भिनखावन लागत ही, बिल्कुल नाई पसंद ही। हमार मन उचटी गवा से, हम तुही से बात करब, हम काव कही तुमका? हे बहिनी, अब हम का बताई कि हमें का कहें, लागत है ना कि जैसे हमका हमरे दामाद से प्यार होइ गवा। दामाद नहीं, अब सुंदर बहुत है, तो अब हम का करी? जैसे सुंदर हम है, वैसे सुंदर वे बाटे। सुनो, हम तुमका सोना बाबू कह सकित है, सोना बाबू? आहा, जीव जुड़ाए के तसल्ली होइ गए जीव का। ऐसे शब्द सुने खातिर हमार कान तरस गए। और हम तुमका प्यारी जानू कह सकित है, प्यारी जानू? आहा, ऐसन शब्द तो ई बुढ़वा हमरे कहियो ना बोला, इतना मीठा जैसे शहद। ओहो, अब हमें लागत है ना कि हम तुझसे बात किए बिना आ तुहें देखे बिना रह नाहीं सकित है। उहे हाल अब हमरो होइ गया है। अब केहू आवत है जाना, हम फोन रखित है। अरे हमरहू लगा केहू आवत बा, लागत है हम फोन रखित है। लव you, love you बाबू, love you. Love you to जानू, लव you to. A mummy, केकर फोन हो? तोहरे दामाद के? ला हमहू बतियाई ली त। अरे नहीं, उनका दामाद जी का फोन नहीं रहा, हमरे सहेली का रहा। कहत रहन कि हमरे बिटिया का शादी तय होइ गए है, तो शादी में तुम्हें आवे का है, जरूर से जरूर आवे का है। यह कुल बात होत रहा। और दामाद से हम का करे बतुआए जाई? कहियो देखे ना सुने हन, तो फोटो देख के थोड़ी ना बात करबे हम। दामाद हुआ, उनसे बात करे के हमें कौन जरूरी है, है नहीं तो। ए काकी, हमें पूरा विश्वास है कि वो नहीं, हमरे हुए वाले दुल्हा से बात करत रहिन मम्मी हमरे। अब तुहें का लागत है काकी? ए बहिनी, बातें करत रहिन तो ठीक तो है, कुछ जान पहचान बढ़ावे आ कुछ उनके बारे में जाने समझे कि हाँ, तहार ससुराल वाले कैसन है, हाल खबर ले, एमा कोनो गलत बात नहीं है। आ तुहें बात करे क भी कोनो जरूरी नहीं है। फोन फोन से बात किहे हर बार से ना बात बिगड़ जाती है, बनत बनत बात बिगड़ जाती है, जानो। तो शादी ब्याह का मामला है, तू ना बतिया तब्बै ठीक है, जीजी बतुआत ही ठीक है। शायद बतुआत रही हुए, पूछत रही हुए, बाबू कितना पढ़े हो, का पढ़े हो, कितना तोरे जमीन जायदाद है, का करत हो, नौकरी चाकरी करत हो नाई, कुछ कमात हो धमात हो कि नाई। ए बहिनी, महतारी हुए त कुल जानब उन्हें बहुत जरूरी है। जनिहे तब तो जनिहे कि हमरे बिटिया सुख मांगे कि दुख मांगे। हाँ, तो महतारी को शंका ना करो बिटिया। शंका कैसे ना करी? हमें शंका नहीं, पक्का विश्वास है कि हमरे हुए वाले दुल्हा से हमरे मम्मी बतुआत रही, लेकिन लव you love you का करत रही? ए बिटिया, अजी ज्यादा सोचो विचारो ना, जाओ जाओ अपन काम देखो। लिया हाँ मालकिन, तुहे खत्ती देखा कितना बढ़िया साड़ी लायन है। ई साड़ी पहिन लिहू ना त हमरे साथे गठबंधन करे बैठियो। गठबंधन करे नाई, गठिया जुड़ जाई हमार तहार, एकरे बाद बिटिया के बियाह करावा जाई, कन्यादान करा जाई। ई एक साड़ी तहरे खातिर लान है, एक साड़ी अम्मा खातिर लान है। ई तहार सबसे सुंदर साड़ी है, जितना सुंदर तू बाटियो। आज पहली बार तो जिंदगी में तू हमार तारीफ किया है कि हम सुंदर है, समझा? इतना उम्र बीत गया, कहिया तारीफ न किया। तो खुदा खुदा गोबर गनियस हा तो तारीफ काव करबो? तहार महतारी जब बेटवा पैदा की है, सब गोबर गनियस। ए दुलहिन, ऐसा ना बोलाओ, जानी कि नाही? गोबर गनियस नाही है लड़कवे हमार, हीरा है हीरा, सीधा साधा भोला भाला है। अब तहरे लोग के जैसन चालाक चाप्टर नाही है ना, और काव? चालाक ना रहे उ चली, लेकिन इतना बैल नाही रहे के चाही कि बालू पियरे लागे, कि बलुइया में से बतियाले निकरी, है नहीं तो। सही कहू हमार ललका जीजी, सही कहू। ऐसे ही तो हमरे कलुआ के पापा बाटेन, बकड़ बिल्ली। बस, बस, अब जब जहाँ जबान बाटे, वहीं रोक लियो दोनों जने। जाने, हमरे सामने हमरे लड़कन का इतना बेइज्जती करत हो, केउ बकड़ बिल्ली, केउ बकड़ बिल्ली, केउ गोबर, केउ गनियस, आ? ई कौन कहुआई है? तहरन के मरद हुआ, मरद। इज्जत नहीं कर सकते, तो कम से कम एह मेर का तो कुछ ना बोलो, हाँ? बेइज्जती बदनामी तो ना करो। जो नहीं करे है, ब्याह ना करते हो, जा तू दूसर ही ले तू अपने मन का है। अरे अम्मा, शांत है जा, शांत है जा, रह दे, कहे देन है लोग का, हमरे सब सीधा साधा आई, हमन के सीधा साधा अपने में लोग का नहीं पसंद बाटे त ना बोलते कुछ अम्मा। Hello, hello. अरे ओ हमारे रानी महारानी, हम वीडियो कॉल करत रहन, काट दियो, फिर फोन मिलान तब भले उठाए लियो। का बात है, कि वहीं आरी पास है का? हाँ, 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 हाँ। अच्छा तो ठीक है, वीडियो कॉलिंग बहुत है गया, बात बहुत है गया, हम तुमसे मिला चाहित है, डायरेक्ट मिला चाहित है। आ वही बगिया मा आ जाबू ना टाइम से? हाँ, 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 हाँ। ई कवन मेर फोन बतुआत हो? कौनो बात ना चीत? हाँ, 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 हाँ। ई का हुए? हाँ रे अम्मा, जानते नहीं, मॉडर्न जमाना है तो शॉर्टकट मा बतुआत है, शॉर्टकट मा। तो आवत हो 5 मिनट मा, हम तहार इंतजार करी थई। हाँ, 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 हाँ। हम जाइत है, हमें जरूरी काम है, थोड़ा काम बाटे। बितावा जाई। घर से ना सारा गहना, सारा रुपया हम लेके चली आई। बहुत खूब, हमरे दुनो जने एक दूसरे के दिल मा रहा जाई, खूब आनंद से जिंदगी कटी। आओ, आओ, चलो हमरे साथे भाग के।